चुपचाप चारा खाए लिया। आज तू ढेकरे फुर्सत ना पउबू। तोहे हम 10-12 दिन से देखत हई कि ये ढर्रा अपनाए हा। जब हम बाल्टी झोली में खोल लेके चलब दूध लगावत टाइम, तबे तू ढेकरे शुरू कर देबू। रखनाई जाबू, न चारा खाबू, न दूध दियबू। आज तुम्हें 10 दिन से काली चाय पियावत ही हा। का कहती हा? आजो दूध न दियबू? अरे गाय महारानी, ऐसा ना करा, आज दूधवा दे दिया। आज हमरे बहुत गहरे रिश्तेदार, हमरे ननियौरे समान नाना आया है। हमार पेटो बहुत जोर जरत बा, एकदम पेचिस परती बा, फुहारा मारते गाय महारानी। हमार फ्री होल छूट गा बा। हम डॉक्टर के दवाई लेके आए, डॉक्टर के आई दवाई दूधन के साथे खायू। रोई ना। चला ठीक बा, ना रोब गाय महारानी, लेकिन ई बतावा दूधवा हमें देबू कि ना है? दवाई खाए त दूधवा देबू, चाय पिए त ना देबू? चला ठीक है गाय महारानी, दवाई खाए भर दूधवा दे दिया, चाय पिए त ना दिया, चाय इसे रोज काली पी थी वैसे आजो पी लिया। बड़की अम्मा। का रे करठवा? बड़की अम्मा, गैया दूधवा दे। कहाँ दूधवा देस कल्लू भैया? वही बतिये तो सगरो वजहिए ब्याय। ई 10 दिन से हमका नाच नचावत ब्याय, पात पदावत ही ब्याय। और रिकिम रिकिम के चारा, रिकिम रिकिम के बिस्कुट मेवा खात ही ब्याय। और जब दूध दिए के बारी आवत ही ब्याय, तो तुरंते टांग उठाई देती ब्याय। हमरे जेरक बड़ी गति ब्याय और कुछ ना है। बड़की अम्मा, ई अचानक गइये का होइगा? हमें तक तो सही सलामत रही, दूधो दियत रही, और कहियो कहियो भा भा कहिके गाना सुनाई देत रही, और कहियो कहियो नाची कूद के दिखाई देत रही, इसे तो कुछ ना करती ब्याय। कल्लू भैया, वही बतिया तो हमहू हैरान है। इतनी सुंदर मुंदर, इतनी नीक, इतनी सीधी गाय हमार, जौन दूधो दिए, गानो गावे, कबो को नाची कूद के दिखाई दिए, लेकिन पता ना अचानक का होई गवा, ऐसे तो कुछ ना करती गाय। बड़की अम्मा, गइया के अपने भूत तो ना लाग गवा? जा त्या दहिजरक पुतऊ, भूत भगवती काटा का लागे हमरे गाय के, उ जानत ना हम ओझाइन हई। बड़की अम्मा, तू ओझाइन हुआ? और का कल्लू भैया, अब तक ना जानत रहा? बड़की अम्मा, ई बात तो हम ना जानत रहन है कि तू ओझाइन हुआ। ना जानत रहा तो जान लिया कल्लू भैया, हम बहुत बड़ी ओझाइन है। छोट मोट जौन ओझाइन है, वो शैतानीन, मिर्गिया भवानीन और चुड़ैल भगावत ही, तो हम बरम भगावली ओझाइन है, हम शैतानी से लड़े वाली ओझाइन है। सही में बड़की अम्मा? और का कल्लू भैया, कौना हम झूठ थोड़ा बोलत हई। तनी देखतू बड़की अम्मा, हमरे कौन बरम लाग बाय, काहे हम खूब क्रीम लगावत हई, खूब पाउडर लगावत हई, के बादो बरार ना होत हई। हमें शक बाय हमरे ऊपर भूत प्रेत साया बाय। पट भगवती काटे, भूत ये सुख दया, भला तोरे कौन भूत लागे? अरे नाही बड़की अम्मा, ऐसा ना कहा, चेक कर लिया, एकदम अपन मंत्र पढ़ लिया, हमें गड़िया वाली भवानी के ऊपर शक होत बाय। अब्बा हम तो हिंच के एक चप्पल मारब कल्लू, और तोहार शक और तोरे ऊपर की जितनी भूत भवानी बाय, सब गायब हो जाए। या तो जा कल्ले में बछौक ले खड़ा हो कर रखवाली करा, हम जाते घरे डब्बा लेके आउब। आज हम दूध लगा के रहबे, हो जाए चाहे जवन। ठीक है अम्मा, जा, हम चलते बछौक रखवाली करबे। चुपचाप बैठा रहा सारे, भा भा किया ना, ना धई दे तोरे नट्टी लात, मर जाबा सारे, बड़की माई हमरे देखती ना है। चली देखी तो डब्बा कहाँ धरे है, वो हेरइन का बाय, ये ऐसे हमरे घरे हर सामान यार वार होई का बाय, कौनो चीज व्यवस्थित ना है ना। ई कौन मनैया भैया, हमरे खटिया पर लेके घर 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 नकना बजावत बाय। अरे हो दिया का, ये तो हमरे झिनकू बप्पा हुए। बहिनी, ये तो घर से कुदाल लेके निकरे, बताइन जाते गन्ना गोड़े, ये कब वापिस आ कुलर के सोवे लागे। और ये जौन मेन मोबाइल आँख निकारे, हाथ पेटे धरे और टांग पसारे सोवत आए, जैसे लागत युद्ध लड़के आया है। झिनकुक बप्पा, अरे झिनकुक बप्पा। का हो, का हो झिनकुक माई, केसु कन्हो मा चिल्लाती हा? कनवा में ना चिल्लाई त कनखिया में चिल्लाई झिनकू बप्पा, ताकि हमरे मुँह में नाक लगाई दिया। का गेदहरा वाली बात करतिया झिनकू क माई, बतावा का काम है? गइया हरा चारा खाए के पाँच छह छोत गोबर केहे बाय, पलरा लइ लिया, लइ चल के ओका घोरे में बहावा, और कौन काम बाय? अमही त हमार देह जरी गए, हम मर्द होई के चली गोबर बहाई, ये मेहरारू होई के हमें आर्डर लगावती हैं। बड़की अम्मा, बड़की अम्मा, हाँ, बड़की अम्मा। का भा कल्लू भैया, का भा? बड़की अम्मा, अपने सरियो क लगा जनरेटर चालू होइगा बाय, जनरेटर चालू होइगा बा अपने सरियो क लगा। जनरेटर चालू होइगा बा अपने सरियो क लगा? हाँ बड़की अम्मा, हाँ, अब बहुत धुइयाँ दियत बाय, अब बहुत धुइयाँ दियत बा जनरेटरवा, अब मारे बा पूरी सरियवा धुइयाँ भर दे बाय। अब भगवती के लूटू, अपने सरियो के लगा त कौनो जनरेटर रहबे नाहीं कीन, तो कैसे जनरेटर चालू होई गवा? बड़की अम्मा, चला खुदे देखा, अब हम कैसे बताई कैसे चालू होई गवा? ठीक है, चला देखा तई, कौन जनरेटर है जो बिना चलाए चालू होई गवा बाय। उहा देखा बड़की अम्मा, उहा देखा, जनरेटर चालू बा, भरभराई धुआं निकलत बाय। भगवती कटऊ, का ताज जनरेटर चालू बा, भरभराई धुआं निकलत बाय। इनका देख ना पर तो बछवा पादत बाय। ई त बहुत जोर गंधात बाय।